यहीं बैठ जा भैया, जानता है, यह रास्ता बा ऐसा कि जौन तोहका आखिरी मंजिल तक लेके जाए। आज मैं जान लो, कहूँ खाना ना खवा साहब। हाँ, चलो ठीक है। हम पुलिस बन गए। पुलिस बन गए? का रे, ततई पढ़े लिखे नाहीं रहे है, फॉर्मो नाहीं डाले रहे, कैसे पुलिस बन गए? यह देखा। चोर पुलिस का खेल। देखा, रीता चोर बन गई, हम पुलिस ना। पगला। बतावा ला, इतना अच्छा ई डब्बा रहा है, मन खटाई उटाई बनाई के हम रखत रहे, लइ गएन एक दिन एकर नाश कइ के लाइन रख देन फोड़ फाड़ के। अच्छा, ई बतावा। का? गुनगुन के छुट्टी बिना प्रार्थना पत्र लिखे रहू का? हाँ, लिखे तो रहे। हाँ, लिखे तो रहे। तोहरे ही सहूरे से आज हमार केतना बेइज्जती भय। एमन कौन बेइज्जती वाली बात बा? उ कहत रही सब में हमार गोड़ पिरात बा, अगर हमका पत्र लिख के देबू तब स्कूल जाब, नहीं तो हम जाबे न करब। तो का करी हम? अरे तो वैसे लिखा जात है? बतावा, तोहरे जौन लिखाई लिखे बाटू, हमका गुरुजी बोलाएन, ओकरे बाद वही चार आदमी के सामने केतना बेइज्जती करेन हमार। ओहन गुरुजी ठीक बा, गदेला के जब छुट्टी देख होत ना तब उनके बावन नौटंकी आवत है। सब सही सही लिखे ही है, उनका पढ़ाई ना। सही लिखे है, एका पढ़त हो? हम जौन लिखे एकदम सही लिखे है, ठीक बा? तू खुदे पढ़ ले अपन, बहुत चला बाटे बतावे हमका। तो कौने स्कूले में पढ़े है, ऐसे लिखा जा? सुन, एमा लिखे यहाँ छुट्टी के बारे में प्रार्थना पत्र। अरे, उ एकाध मात्रा गलत होइ गयो होए। एकाध मात्रा गलत है? अरे, प्रार्थना रहत है कि प्रार्थना पत्र रहत है? और ओकरे आगे देखा, सेव मी, हाँ? आ केलव मी लिख दे हो तू, पगलाओ, सेवा में रहत है। और ओकरे आगे पधारा चार। आ दुआरे चार कह दे के रहन सबसे बढ़िया। अला खुद जिन बता देत ही, प्रधानाचार्य रहत। ओकरे आगे का लिखे बाटू? महादेव। हाँ, महादेव। आ एकरे आगे पार्वती के बैठा दे के रहन। उनहु रहती सथवा आराम से। महोदय रहत है। और आगे सुना, हमार गोड़ पिरात अहै। हाँ, तो ओकर गोड़ पिरात रहा ना। अरे, ओकर गोड़ पिरात रहा ना, तो हमार लिखा जात है, आपसे विनम्र निवेदन है कि मेरे पैर में दर्द है। लिखे, हाँ, हमार गोड़ पिरात है। अब मूड़ो पिराए के लिख दे हो तू। और आगे सुना, हमका छुट्टा दो ना, कास्ट करें। हैं? आज पत्तलो दुई दर्जन लिखे हो तू ही में। दोना तो लिख दे बाटू। एमा लिखे के रहन, हमको छुट्टी देने का कष्ट करें। एक पैसा का दिमाग नाय बा तोरे। और आगे सुना का लिखे बाटू, आगे का लाइन तो और एक नंबर का बा। आपका अनारकली सुसु। अरे और कुछ लिख दे हो तू। एमा लिखा जात आपका आज्ञाकारी शिशु। अरे उ सब सही सही लिखे, इसी मात्रो तनिक हेमुन हेमुन लग गा बाबा। अरे हेमुन हेमुन लाग के बाटे, तोहरे मुँह ना हेमुन हेमुन लाग गा बा। गए हो तू स्कूलवा समझ में आवत? मूड खराब कइके रख दे बाटू। पढ़उबू लड़कन के इंग्लिश मीडियम में, तोहका हिंदी लिखे नहीं आवत। ऐसे न देख रेख करबू। प्रिंसिपल हमका जौन आ केतना बोलेन, कहन ऐसा है, अगर ना गार्जियन नहीं पढ़ा लिखा है तो हमरे स्कूल में एडमिशन ना होए भाई लड़कन का। ई तो हम कहे, "नहीं गुरुजी, हम आई थोड़ा पढ़ा लिखा, जौन कुछ होए अब हम करा करब।" अब आज के बाद हमसे बगैर पूछे अगर स्कूल के मैटर में यक्कौ शब्द लिखू पढ़ू या ओकरे डायरी में, तो फिर ठीक होए ना, हम बताए देते हैं। चला ठीक बा, ठीक बा, आपन पढ़ाए लिखाए, ठीक है, हमें जौन सहूर लिखे, बस तनिक मात्रो उल्टा सीधा लग गा बा, बस, और सब एकदम सही सही बा। वही बतावे बैठी आवे हैं गुरुजी, उनका छुट्टी देखो तो दुनिया भर के उ आवत है। अच्छा, ई बताओ, ई काहे डब्बवा का फोड़ी डाले आए? अरे, ई डब्बवा का हम फोड़ी डाले है? असल में हमें पता नहीं का धर रहो, एक दिन कुकुर गए मुँह डालिस, तो हम और ले रहे लाठी, बैठा रहे दूर, हम कहला बहाई के मारी, सारे टंगिया टूट जाए, और कुकुरा लाई भाग लागी डब्बो में भड़ाक से। वह आप एका धोए के रखे रहे हम, सुखवाए बिना मन खटाई बनाए के रखी, तो एका डब्बा तोड़ डाया, अब जाए बनवा के लेके आया, नहीं खरीद के लेके आया। हाँ, खटैया बनाए के ही मुँह न में ऐसे तोपी ले। ज्यादा बोलबे ना, एक डब्बा लहाऊ देबियो जाला। रह गयो गयो एकदम पगल घंटिन तू, जिंदगी हमार कैसे पार हो? यार भगत भाई, आजकल के मेहररुअन के संडे के आधा दिन तो यही सोचे में बीत जात है कि साला पहले बाल धोई कि कपड़ा धोई कि बर्तन धोई कि साला पतिन के धो डाई। तू हमार देखत रहे का, हमार मेहरारू मारी से? नाहीं यार, हम कहाँ देखत रहे यार, मतलब तोहार मेहरारू तोका मारे है आज, हाँ? मतलब मारे बाद जले पे नमक छिड़कता तू, हाँ? जले पे नमक ना छिड़कत है यार भगत, आजकल का सच्चाई है यार। मेहररुअन जो ना काम काज करत करत सब कुछ देख ताक लइहें, सब कई डइहें, लेकिन अंत में सारी गुस्सा मनसेधुए के ऊपर उतारत ही। अच्छा, ये बताओ भाई। हाँ। तू मार खाते का? नहीं, हम मार ओर ना खाए, चला उठावा यार। यार भाई, चखना कमजोर है। चखना ना यार, तू खुदे कमजोर, आप ही पौते ना यार। साहब, हमका राय दो हमसे। क्या हुआ भैया? साला आधा रात बियर फेंके पड़ गए। हम जानी पुलिस, पुलिस समझत रहे। साले मार दे, खबड़ाई, अब बाँह फूट जाए तो हाथ। मारे ना, आधा नहीं हम भैया। ना रहा सारे नहीं के, इतनी महंगी के ला रहे बियर, सारे पियऊ ना पाए, पुलिस जान के फेंक दे। अरे भैया, हम जो ना रास्ता भटक गए, हमका हमरे रास्ता पहुँचा दे भैया, जना हम अपने मंजिल तक पहुँच जाए भैया। भैया। हाँ भैया, ठीक है, पहुँचा दे भाई, तू अपना मंजिल तक आज पहुँचा ही जावे, चला। यहीं बैठ जा भैया, जानता है, यह रास्ता बा ऐसा कि जौन तोहका आखिरी मंजिल तक लेके जाए। अरे डंडा संडा छोड़ा, ऐसे बैठा रहा यार। चला, चली हो। बैठा रहा, आराम से पहुँच जाए, हम तुम्हें जाते ही हैं। ठीक है भैया, धन्यवाद। सर, कहाँ लाके हमका बैठा दे हैं? तो रेलवे पटरी लागत या है। चली जाई हम, ऐसे सोचा नहीं करी भैया। ए भौजी। का बा भैया? कल्लू कहाँ बाटे? पता नहीं कहाँ गा बाटे, काहे का? बताओ, हमार गाड़ी मांग के लइगन, कहेन 10 मिनट में आवत ही, 1 घंटा होइ गया, अउबे न भएन। तो भैया काहे उनका देबे करत है, जानत हो पिए खाए वाले आदमी है, इनका तो बैठा हुई है। अरे तोहार मुँह देख के दी समझू, उनका ना आए। पता ना का करे लागत है, हमका दवाई जाए क्या देर होता है, अबे आई ना आवे। भैया हमको पता तो ना बा, नहीं तो ना हम फोने ना लइके गा बाटेन, मोबाइल घरे छोड़ के चला गा बाटेन, नहीं फोनो करी तब पतो ना अब हमका कहाँ से बुलाई अब उनका। चला ठीक है, हम आज बाद गाड़ी ना दे, फिर तू जिन गुस्सा ना देहा गाड़ी। अरे नहीं भैया, हारे गाड़ी देख रहे हैं, जैसे हम गए तोसे मांगे भैया हमका जरूरत बा गाड़ी, तो उनका देख रहा, वो जाए के अपने आप से मांगे तो उनको कोनो सामान जिन देख रहा। हाथ मांगे तू आओ करा, वो झूठो बोलत हन, कहीं बहुत जरूरी है तई दे। हाँ तो चला ठीक बा, जब हम तोरे खिया जा करब गाड़ी घोड़ा या कोनो सरो सामान कुछ भी मांगा, हम इनका देख रहा, उनका जिन देख रहा, ठीक बा? एकर मतलब फिर झूठ बोलेन होए। का बोलेन तोसे? अरे वो तो कहेन तोका लिया जाए के है बैंक। अरे भैया, हमका बैंक फाटा जाए इनका ना बा, बैंक में को रुपया है ये वो जौन जाब बैंक। चला ठीक है, जात ही। कहाँ जाइए तो हम बता देब उनका। ए, रुक, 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 रुक। गाड़ी चला रहे हो अबे बिना हेलमेट के। एक काम करो, गाड़ी साइड में लगाओ, बताता हूँ। साहब, जाए दे। साइड में लगा रहे हो, काटू चालान। ना साहब, लगाओ दे, तुरंत लगाओ दे साहब। असल में साहब बहुत मुसीबत से लौटा ही ना। ये बताओ, हाँ तुम लोग कहाँ गए थे? उ साहब, एक ठे मरनी होई गिरे, वहीं रहे। तो हेलमेट ले जाना भूल गए? ना साहब, जल्दी जल्दी में जान लिया, याद ना आया, बाकी बगैर हेलमेट का हम चलित ना है। अगर कहीं रास्ते में एक्सीडेंट हो जाएगा ना, ये खोपड़िया ना फूट जाएगी जैसे पका कोहड़ा। हाँ साहब, मानत है, गलती होइ गई साहब, हमका जाए दे। ये बिना हमरे बाबा रहेन ना, आप एक डिपार्टमेंट के रहेन, बेचारू शहीद होइ गए। अच्छा, कैसे शहीद हुए? उ साहब असल में ना, वो रहेन छोटे कद के, रहेन दरोगा थाने के। अच्छा। ओकरे बाद वो एक ठे पकड़ेन मुजरिम, हाँ। थाने के अंदर लइके चला गएन। अच्छा जी। और थाने के अंदर लइके गएन तो मुजरिम रहन हट्टा कट्टा, लंबा चौड़ा साला, छोड़ाई के भाग लिहिस। और जब उ छोड़ाई के भाग लिहिस ना, तो बाबा हमरे पीछे से खदेरेन। अच्छा। और आगे एक ही पड़ गया कुआँ, कुआँ तो उ जंप करके भाग गवा। और इतने में बाबा हमरे जब जंप करें तो गच से जौन आटे वही में गिर गए। अच्छा, गिर के शहीद हो गए? नहीं, शहीद ना भएन, गिर गए तो दो सिपाही देखत रहे। अच्छा। तो उन्हन दौड़ के लाएन रस्सी। हाँ। और कुआँ के अंदर डालेन। अच्छा जी। जब कुआँ के अंदर डालेन तो बाबा हमरे रस्सी पकड़त चला आवत रहा ऊपर, और जब एकदम निकरे वाला रहे तो सिपाही इतने में कहत हा, "जय हिंद साहेब।" रस्सी के छूट, फिर बाबा हमरे गच से गिर गए। अच्छा, फिर शहीद हो गए? ना, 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 तबो ना कौनो उनका दिक्कत भरान है, ठीक ठाक रहे, गोड़े में तनी चोट लगी रही बा। अरे मतलब हट्टा कट्टा तगड़ा रहे। हाँ। अच्छा, अच्छा। तो इतने में एक कैदी और बंद रहन हवालात में। हाँ। उ देखिस कहिस, "ऐसा है, ऐसा निकाल ना पउब्या।" अच्छा। "बोलावा बड़े साहेब का, हाँ। तबे निकाल पउब्या इनका, नाहीं ना निकाल पउब्या।" अच्छा, तो क्या हुआ? तो बड़े साहेब के फोन गवा, भाई आयन बड़े साहेब, ओकरे बाद रस्सी डालेन उनहू। हाँ। साहेब रस्सी पकड़े रहे, बाबा हमरे नीचे से निकरत चला आवत रहे। हाँ। और जैसे निकरे वाला रहे, तो बाबा हमरे देखेन कि बड़ा साहेब, इतने में कहेन, "जय हिंद साहेब," फिर रस्सी छूट के गिरेन घच से। अच्छा, फिर शहीद हो गए? अरे नाही साहेब, शहीद का होइ गए हैं, फिर ओकरे बाद वही उनके गोड़ हाथ टूट गए रहन, केहू निकाल ना पाइस ना। अच्छा जी। तब धीरे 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 वही दम टूट गया उनके। अच्छा। जब दम टूट गवा तो पूरा थाने वाले कहेन, "ऐसा है, थानन के अंदर इनके मृत्यु भय है, और हो जइहे जौन आटे कौनो जिन या भूत प्रेत।" हाँ। एक काम करा, एका कुआँ दिया भटवाए, कुआँ देहेन भटवाए, वही के ऊपर उनका समाधि बनाए दे। और साहेब ना विश्वास आए तो आप चला जाए जौन ना मुरैनी थाना, वहीं बा। चलो ठीक है। हाँ साहेब, बहुत जान ले, हमसे गरीब है, तब से हमसे जान ले, बाबा के याद में जान ले, कहूँ खाना ना खवा साहेब। हाँ चलो ठीक है, एक काम करना, जहाँ भी जाना हेलमेट लगा के जाना और कागज जो है ना पूरा कंप्लीट करा लेना गाड़ी का। ठीक है साहेब, धन्यवाद साहेब। हाँ चलो निकलो यहाँ से, और हेलमेट लगाना मत भूलना। हाँ साहेब, तीन हेलमेट लगा के चलब। अबे साले, खोपड़ी एक है, तीन हेलमेट कैसे लगाएगा बे? आप एक हमहू लगाओ ना। अबे साले, एक ये लगाएगा, एक तुम लगा लोगे, तिसरका क्या होगा बे? साहेब मान ला, एक एडवांस ले रहा, दोनों ने चिटिक दा तो बदल लेब ना। अरे फालतू बात कर रहे हो तुम लोग, निकलो यहाँ से। हाँ साहेब, जाते ही, असल में दादा शहीद हो गया। ए, रोक, रोक, रोक। का भा हो अब? कबे कहे झुटिया बोले कि हमरे बाबा दरोगा रहेन और कब शहीद भएन? अबे तो साले का करी, बता दी कि हमसे गरहे बराती, वो बढ़िया दारू पे है, गांजा पे है, रात में नाचे है, हैं? तो भाई छोड़ देते? हाँ, तो दिमाग तो तोरे बहुत है। हाँ, दिमाग बहुत ना होत ना, तो भाई लइ जा केरिया देते न हुई जेलिया मा। और गड़िया, गड़िया सीज कर देते न। हाँ, गड़िया सीज कर देते न। शुक्र मनावा कि सूंघे ना है, और ना तो मशीन लगाए न दारू वाली, नहीं तो जौन पिया गरान ना, दू दू चार चार घूंट ना, वो बताए देत हुल के ना, तो लइ जाके वहीं बैठा लेतेन और 20-20 लाठी मरतेन। ये है दिमाग को तोहरे कूट कूट के भरा है। ए, इतना दिमाग ना लगाए, हर जगह फंसता ही रहा। चला ठीक है, कहते हैं। हाँ। जो कुछ खावे के व्यवस्था होए। चला, चलता ही देखी तो ये जुगाड़ तो। चला, अबे कहबे 150 दे देबे। ठीक है। ठीक है ना? हाँ, हाँ। ए, सुना तो है? अभी कौन आफत लइके आवत यह है ए, हमर? सुना। हाँ, का बात है? बहुत खुशी की बात ब्या। आई, कौन बात ऐसा हो ये खुशी की बात है यार? हम पुलिस बन गए। पुलिस बन गए? करे ततई पढ़े लिखे ना रहे हैं, फॉर्मो ना डाले रहे, कैसे पुलिस बन गए? या देखा। चोर पुलिस का खेल। देखा रीता चोर बन गई, हम पुलिस ना। पगला। एकदम पगल घंटी नहीं है का रे तई? ई चोर पुलिस के खेल खेलत रहू, ये हमा तू पुलिस बन गया है, ता हमका बताओ, बड़ी खुशी की बात यह है, हम पुलिस बन गए, हैं? रीता चोर होइ गई। आहा, एकदम पगल घंटी न तू, पता नहीं कहाँ से लाए के साला हमरे गले में घंटी की तरह लटकाए देहन तोहका। साला जीव भी आ गया बातों से हमार। वो बड़ा बफड़ा तिया। ओकर यही बता, तोहका जब हम देखे गए हैं, हैं, तोसे पूछे ही बताओ, पढ़ाई कितना करे यहाँ? तो का बताऊ हूँ कि बीए करे यही। हाँ, तोका सही तो बताए रे, दुई अक्षर पढ़े ही उल्टा। का रे पगली, एका मतलब ए और बी पढ़े यहाँ मात्र बस? हाँ। अपने पूरे लाइफ में? हाँ। ए भगवान, का बताई हम, ई तो हम फंस गए। हम तो कहे बहुत पढ़ी लिखी मेहरारू बा, लेकिन ई तो अनपढ़ गंवार निकल गए एकदम। अनपढ़ गंवार हमका बोले ना, बता दे, ठीक बा? पढ़े तो वही, चाहे कुछ भी पढ़े होई। हाँ महाराज, ठीक है, ठीक है, लइ जा, एका अपने नैहर में दिखाइ दे, बताइ दे सबका हम पुलिस बन गए। जा, जल्दी जा। एक से एक आफत साला फाट परत है।